आयु ना आए, हम जात हई सबका लइके, तोका ही बांध दियब, तोका हुआँ साथे ना लइ चलब, गाँव में परेशान होइ जाई हमार चंपा, हमार चंपा परेशान होइ जात ही। हाँ, यहीं रहू, हाँ, जायु ना कहूँ। अब तोका खिलाए वाला ली, तो संझा के अउबे, हाँ चंपा? हमार चंपा हुए भैया, एमे बहुत मोहात ही। चंपा। का? का भैया? का? चलो, छगड़िया खोलो। छगड़िया खोलो। हाँ, हाँ, ये है, हम कहा लाओ, खिलावे लायक किंचित बांध वांध दी अपने चमेलिया का। हाँ। हाँ, चमेलिया का आदमी कहाँ गए बा? चंपा यहाँ बा। चमेलिया देख, हमरा उचित लागे बा। नहीं। हे राज, अरे, तू तो आज बड़ा हीरो लागत है। और ई बताओ, हाँ? तोहरे गर्मी ना लागत बा इतनी गर्मी में? देखत है, देखत तोहरे गर्मी ना लागत बा? नहीं। ई कहाँ पाया है? छगड़िया खोले दिया रोज बा, एका बतला थे। हाँ? मानू फुसलाए मेहरारू है। ए, के दी से? मानू मेहरारू। ई देखत हियौ दीदी, तो पहिने बाटे, एतना गर्मी में, एतना मोट, एक ठी नीचे, एक ठी ऊपर, ई ना कि का निकाल के धइ दी है, पहिरे रही हवा बयार लागे। पहले बताओ, ई का फुसलाए हो? छगड़ी खोले के दिया नहीं होती बा। ए, हमारे चमेलिया देखी हो? हाँ, हाँ, हम ना देखे। अरे चमेलिया, ए चमेली। हम लेकिन चंपा तो हमार यहाँ बैठी ही। हमरे चंपा के बुखार बा, कौनो दवाई बताइ दिया। हे, हमरे चंपा के बुखार बा। कहाँ हो? देखा तो हमरे चंपा के देहिया गरम बा, बुखार बा। हाँ हो। बहुत, बहुत ये तो सुस्ती बहुत है। सीधी बा। वो हम कह जैसे कल लाई दवाई पियाई दी, ना लइ जा, हम कहूँ कह दिया। यहीं रहू आए। अब बताउते ना, जैसे मान लिया जा भैया, तुमका देख के हमरे खुदे गर्मी लागे लाग। हाँ? बताओ बुद्धि। हाँ? तोका देख के हमें खुदे गर्मी लागेला। हाँ। तू दतुन अतुन ना करते, तोहर दतवा तो एकदम पेड़ में घावा बा। दतुन अतुन ना करते का? नहाबो ना करत बा। नहाबो ना करते, जा मलिच, तोहरे बगल तब्बे झकाते है दूरिये से। अरे, हाँ? नहाएन रहन हम। एक बाल्टी, एक टब पानी भरेन, बस नहाए चला आए। एक टब पानी भरेन, एक टब नहाए चला आए। तब काहे झकात है? हाँ? काहे झकात है? कपड़ा। हाँ? जौन कपड़ा पहिरे हम। अच्छा, आओ, वही से? आओ, यहाँ हुआ तो। हाँ, वही कपड़वा वही से? अच्छा, चला, जैसे मान लिया, हमारे चमेलिया, हे, जा देखा, चमेलिया बहरे गई बा। चमेलिया हमारे वो कर लिया, हाँ। हाँ, चंपा हमार बड़ी है। हाँ, यही रहू जाइत है, हाँ। पानी वानी पीबू? पानी वानी पिया दी? हाँ? चलो बो। चंपा बैठी है, ले आओ, ले आओ मेरे चंपा का, ले आओ तो। हे, वहू का खिंचबो कर ली। हाँ? वहू को कर ली। चंपा वहाँ हुआ गए हैं। ले आओ बुद्धि। वही सोवत ही बा बेचारी। ए चंपा, अब तू चला। अब चला, हाँ, उन्होंने चंपा। चलाई। खाती रही बेचारी। ए मार, ये, लाओ, लाओ भाई, लाओ, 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 लाओ। यहीं रहू, आए? जाइत है ना? दुइनो बहिन रहू। अब कहूँ जाए ना, और उनका जौन वह चोट्टिनिया बा, उ बोए बा, वह में तो एकदम न जाए कत्तई, नाहीं तो हम लड़े हई उनके छगड़ी जाती, और हमरो भद्दरा उतरी है, बता दीत है, हाँ? यहीं रहू दुइनो जनी, हाँ? चंपा चमेली दुइनो जनी यहीं रहू, हम जाई थे छगड़ी, उ छगड़ी लइके। चला बुद्धि, चला खोला था। चला खोल बोला तो। चला, चला। जा, अब दुइनो जनी खेले। जाई चरा आई भैया छगड़ी वगड़ी, अब छगड़ी खोले के समय होइ गए। हमार ये जान लिया कि एक जनी चंपा, एक जनी चमेली, दुइनो जनी के बुखार बा, इनके सबका नाम लेके जात है। और का चाही? खाना चाही? हाँ, खाना चाही। और बुद्धि आइ गई बुलावे। हाँ। बुद्धि छगड़ी चरावे का आइ गई बुलावे। अब जाइत है, सबसे नमस्ते करत है। और वीडियो देख लिया, अगर अच्छी लागे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब कर दिया भैया, सपोर्ट कियो हमार सब ही। और ना अच्छी लागे तब्बो देख लिया, ई ना कि ना अच्छी लागे तो अच्छी लागे तब देखा, ना अच्छी लागे तब्बो देख लिया। जाइत है, नमस्ते।